कहो दखिनहा बहिन, तू तैयार ना भयू? कहेन है कि हम जल्दी से आवत है, चला लिया के लिए पहुँचाई देइत है, तो को मुँह फुलावत हो। बहिन कलिहाँ से रिसिया के बैठी रहू है कि हमरे नैहरे ना जाते, और जैसन कहे कि हम चलो तैयार होइ जाओ, लेकिन नाही। हे कल्लू क बाऊ, हम तो तैयारे होत रहे हैं कि वो कलुआ पता न कहाँ बाटे, वही के हेरत रहेन। अब्बे जो चली जाब, ओका न लियाए के जाबे, तो जानत है आए त ही चिल्लाए, और चिल्लाबो करे, कहे कि देखा हमें लियाए के ना गइन, अपने जाए बड़की अम्मा खिया वहीं खाए पिए। उनहू जानत है कि जब जात है के तो बुरे लागत उनहू का, और ना रहब तो जाबे करे, वही के हेरे निकलेन है। हम कहे पहले ओका हेर लाई, वो तैयार कइ देइत, तब लइके निकरित, नहीं तब हम अकेले चली जाब, तब आए चिल्लाबे करे। हाँ, बतिया तो सहिए कहत हो कल्लू के अम्मा, लेकिन जल्दी से तैयार हो, अगर चले के होए तो, नहीं फिर हमसे कहू ना आज के बाद हमें लिया के नैहरे चला, फिर हमरे पास टाइम वाइम रहे ना, हम चलत है कौनो काम धंधा करे के, बस ये तो लोग का घुमैबे टहरैबे करब। इनके देखत है बहिनी, देख लई है, जैसन कहूँ के नाव लई लिया, तब इनके काम धंधा होत है। और ऐसे 6 महीना से बैठा हैं, कहूँ न देश न परदेश, न कौनो काम न धंधा, कुछ ना करे हैं। जब कहूँ कही देहे, इनके काम धंधा चालू होत बा बहिनी। काव कही बहिनी, जनबे करत है, कहे कहवाए कुछ बा ना आजकल। ए, ज्यादा बोल देवे, अब रिसिया कोहा कहूँ निकर जइहें, तब वो अपने कष्टवा होए ना, अपने कष्टवा होए के नाते चुप रहे के पड़त है। नाही, सहिए कहत है कल्लू क बाबू। ए, कौन धंधा करब्या? कौनो अच्छा धंधा आपके बिजनेस किहा, जहिया बहुत पैसा आवे, जानत है। आजकल पैसा ना रहत तो कुछ ना रहत, तो पैसा बाटे तो जान ला कि एकदम राजा है या राजा, चाहे जहाँ घूमा। भैया लोग, मेहरारू के ऐसे चाही, मेहरारू के तनी से बढ़ाए चढ़ाए दा। हम जात हई कमाए, उनका पैसा के पीछे उनके प्राण बसत है, प्राण। भैया लोग, तोहरे सबे बियाह किहे होबे तो जानत होबे, और जे ना बियाह किहे होबे भैया, बियाह जल्दी से कइ ला, और जल्दी से कइ लेते मेहरारू के नखरा उठौते तो देखते राजू नहीं कि हमें सब जने हंसत है या। राजू तो लोग का मजा आवत है कि हमार मेहररुआ हमें सतावत है। अब पैसा के ताई देखत है कितना खुश होइ गई, जब पैसा के नाम ले ले है तो लोग का मजा आवत बा भैया। तोहरे लोग बियाहवा करत ऐसे तोहरे लोग के ऊपरा पड़े। हाँ, सही कहत हो दखिनहा, सोचत हमहू है, देखत हो उहे सुखवा के देख ला, सुखवा मान के पैसा कमाए के धई देत बा, न आगे मेहरारू न पीछे लड़किया। तबो देखत हो मान के रुपया के रुपया ठेल के धई देत बा, पता न का करे। और हमरे सबे मेहरारू लड़किया रहते हुए ना कमाए पावत है। नहीं कल्लू बाबू, अब जौन बाटे कौनो बिजनेस अच्छा करा, अब कुछ ना कुछ पैसा कमाए के बा, अब कुछ पैसा ना कमाबे, बिहान के कल्लू के बियाह गवन करे के बा, कहाँ से करबे बतावा, कहाँ से आए पैसा? हाँ, सोचत है कल्लू के अम्मा, उहे सोचत है। कहूँ से ऋण कर्जा ले से बढ़िया अपना कौनो बिजनेस कर ले तो। तो चला जल्दी से हमें छोड़ के आवा, जाई जल्दी कलुआ के हेर लाई और जल्दी से हमें छोड़ के आवा, जल्दी छोड़ के आवा तो को अपन कौनो ना कौनो धंधा में दिमाग लगाई दा। अरे कलुआ सारे छोड़ तू, जाए दे तो बही रहे, का करे जाए अपने बड़की अम्मा की अपने खाए पिए जाए दा। आ चला जल्दी से पहुँचाए आई तो का, ई कलुआ के चक्कर में रहबू तो यहीं रह जाबू, तो हम पहुँचाए ना पाइब। हाँ, हमरो मना कहत बा, चला हम इनके पहुँचाए आवा अकेले। अब जात हूँ मारे रहत है कि अपने मामा के जियरा के नरक कई देत है। मामा एका लावा, ओका लावा। अब बताओ, उनके लोग कमाई धमाई ना बा, कहाँ से लेके आवे? हाँ, तो काहे ना, सहिए कहत हो। आजकल कमाई धमाई न रहत, मनई कहाँ से लाए? बात तो सहिए है। जाए दो ओका सारे का, ओका सारे के ही घूमे टहरे दा। तो हम फिर चलत है, जल्दी तैयार होइके आई जा, और हम ज्यादा देर रुकब ना, जानू, जल्दी से आयु, चले के होए तो। हाँ, चला, चला, कल्लू बाबू, चला। कानी कहा चंपा बहिनी देखाई देहे हैं। देखी उन्हों कौनो गर्ज लाग होए। बिना गर्ज के तो औ देखाती न ना, कौनो ना कौनो गर्ज पर के होए। फिर जल्दी बतियाई के आयु, ना रही ना सोचू कि हम बतिया ये करत रही, हम नाई चला बोलब ना जात है। का चंपा बहिनी, कहाँ चलिउ है? ए भौजी, ये तोहरे लगे ओरहना लेके आए तोहरे बेटवा के। जितने छोट तहार बेटवा बा, उतने खोट बा। जाना थी जौने पावत उहे कहत बतावा, हम्मे जौने पावत बा उहे कहत बा उ। जा चंपा बहिनी, का तोहका कहि दी? अरे फुआ लागत हो, कुछ कहि न देहे होए त कहइ द्या। लड़किया आटे जानत बा फुआ लागत हो ना, तबे कहे होए कुछ। तू चंपा बहिनी ऐसन बात करत हो। नाही भौजिया, बताओ, आवत रहे हैं के हमके कार कलुआ तोर अम्मा काव करत हैं, तो कहत हैं, "ए तू काव करत हो? तू आजकल कहाँ रहत हो, ना देखात हो, तोका लखे आ रहे हैं।" बतावा भौजी, ऐसे हम्मे बोलिहैं वे, तोको आँख मार के भगे। जा बहिनी, ए फुआ लागत हो कहि दिस, तू ऐसन बात करत हो, तनी चिढ़ाए दिस दुई आखर तो। जा भौजी, इतना दूर से ओरहन लेके हम आएन है, और तू ओरहन लेके बजाए वही के जौन बाटे साफसी करत है। जा, काव करी बहिनी, काव करी, ओसे तो मुबियाई है। आवे दा आज दहिजरा के पूते का, आज आवे दा, आज बताई तो नहु दहिजरा के पुतऊ के। आवे तो उनका कलुटऊ भुजऊ का, आज आवे तो आज उनका हम निमहुर काटू के आज सुधामे पहुँचाई देबे। भुजऊ जवन है। जा भौजी, तू तो गुस्सवे ना करत रहू, तो इतना गुस्सा कइ लिहू कि अरे जाए दा लड़किया या, वो तो हम मजाक करे आ रहेन हैं। तब का बहिनी आयु इतना तेज हमरे गुस्सा लगवायु, तुहूँ जा धिया। हे अम्मा, हे अम्मा, चंपा फुआ कहाँ जात ही? चंपा फुआ, ए देखा तो चंपा फुआ के, आजकल बहुत चमका थी अम्मा, एकदम चमकाए के निकरी रहा थी। भक कलटवा भुजवा, तोहके इहे कुल कहे के चाही, तोहसे बड़ी हैं, तोहसे बड़ी हैं रे, तोरे शरम ना आवत कहत की? अरे जाए दा भौजी, जाए दा, कहाई दा। भतीजा या कहि लेत बा, जेकरे के हो रहत के कहे। तो फिर ओरहन ना देहु कहियो कुछ कहे तो। जब डांटब तो एस कहबू, ओकरे बाद तो कहबू कि तहार कलटवा एस कहे बा। नाही हो भौजी, ओरहन ओरहन ना दे, तो आ रहे मजाक करे। वैसे मजाक करत रहे भौजी, कौन ओरहन देबे लड़किया के? हम ना जाने थी चिबिल्ला या, ई चिबिल्ला या, ई एकदम पिल्ली के रहा तबे चिबिल्ला ही करत रहा। हे बहिनी, चले तो हमें जाए बा नैहरे, बहुत होत बा देर। अही कलुआ के हेरे हम निकरी रहे हैं ना, तब तक हम चली गए होइत। अरे अम्मा, हमहू मामा हिया चलब, मामा हिया। अम्मा, हमहू चलब, हमहू के लियाए चलो। चल जल्दी तैयार हो, तोर बाप वो लखत होइहैं, नाहीं ते अब्बे गुस्साइन जइहैं। चला अम्मा, चला अम्मा, हम चलब मामा हिया। तो बहिनी चला था, हाँ। हाँ चला भौजी चला, जाए के बा चला, देरे ना होए अब्बे।